चल गोबर पाथ, चल, चल जल्दी जल्दी चल, चल देखी के जब बुढ़िया आई ना होइहर, चल जल्दी जल्दी, छोड़ लुगवा हमार, चल। बुढ़िया ना आई हो तो आज चोराई के उनकर हम मजे के जोड़ू लेबै। चला जल्दी जल्दी। बूढ़ा ज्यादा बरबुताई गई हैं। सही सही बुढ़िया ना आई का गई है, दिखात तो ना बाटे बुढ़िया। ले चला के जोड़ जोड़ छोर को ना पूरा कर दे हर बुढ़िया के, सब पाथी ना आ जाए बुढ़िया। इहाँ कुल बहुत करे बुढ़िया के ऊपर ही होई गई बा है, पता नहीं कितना पियास बाढ़ बन के ऊपर ऊपर ही। जोर देखे जाने जान ना पावे बुढ़िया। का जानी भाई लिया का खेता हूँ, लिया लिया हल्दी से। राय, जा छोरा, तू लियावत नाई है। ऐसे करके जने चीन्ह ना पावन लियाए हैं। देखा था, पाथत पाथत कहाँ चली आई हैं इधर, हमरे सोझानी चली आई हैं पाथत पाथत। आवे आज उनसे झगड़े हुए, आवे तब से पाथत रही है, आज झगड़े हुए बूढ़ा से। बूढ़ा में भा चें, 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 चें पहुँच गई, बहुत बोले लगे हैं। कुल नथिये चिरई कौआ कुल खन डाले हैं। आज बूढ़ा के बताऊ। अरे देखी गोबर मजे दिन गाजी बाटे पाथ ले, देखी तो वह हखनी इतना आई आई बे, हमार उपरियो सुपरिया न चोराए होई है। चली पाथ ले मजे गोबर गजिया बाटे है। अरे हे में कुपरिया हमार का भवा? अरे ना कुपरिया हो का भवा हमार? का अम्मा? हे ना गुपरिया हमार बहिनी रहा का, कहाँ चला गवा? आए, ऐसे तू बतावत हो का हम चोरी वोरी करे का? चोरी ना बहिनी है। कहाँ तोहार उपरी रही? हम ही तो आई पाथत आई है ना। पाथत त है हम, हाँ। कहाँ तोहार उपरी रही, कहाँ उठाई बा देखाता है? ए लाइनिया पुलवा का उठाई बा बहिनी, खुदे देखात आई है। तीन बना बाटे, ये बाटी तो हम ही तो आई दो जनी ने। ई नाही तोहार उपरिया, हमें का पता तू पाथत पाथत कहाँ चली आवत हो तोहरे सेवा आखिर के यही आवत बा? हाँ? हमरे सेवा आवत, हमें चोरावत है, देखू है। आ देखे का है, देखत है, हाँ, हमरे भिटरवन गुपरिया पता ना के निकार उठी मजे जोड़ी रही। जे तोहार गुपरिया चोरावत है, हम ना चोराई जानी। चली गई हमार देखत हो, खुदे कनी के निकाल लेहे बाटे। आ, हम का जानी, हम बूढ़ बुढ़ापा, हमरे आँखी फरियात आए, हम अरे बूढ़ा, तू देखत हो, चिन्हार का तो चिन्हार बुढ़ाई ना हम चोरी करब, हाँ, हमार बुढ़ाई आई गई। चली आवत हो हमरे में। तू जवान ही हऊ, हम तो बुढ़ापा है ने। हाँ, हमरे तो आँखी खुदे ना फरियात है। उहे हम चोरी करत रहे। हाँ, तू चोरी करबे करबो। है गोबर, हाँ। हमार चोरी करे बुढ़ाई ना, बुढ़ाई आए लेकिन चोरी ना की है। ना आई बूढ़ा। नहीं, हाँ। लेकिन अब के डेट में बिटिया पतोह चोरी करत है पतोह आ, घरे। चोरी लगाए दू पतोह के। हाँ, हमार ऊपर के बिटरो में का होई गवा बा? देखा। अब तू ही अपन रखावा दिन रात हर। आ, ऊपर जोड़े रहे, यह लाइन है, हमार गिरी बा, खुदे पसरी बा। अरे चोर साहब खुदे जनाए जाए, अलगे जनाए जाए है। आ, हे कुल पर हमार हे गिरी बा, ई का हवई है? खटिया बिछा के रखावा करा अब ऊपरिया, जानू? आ, हम बुढ़ापा है, मतलब आँखी कानर है एकदम में से, हाँ? आँखी कानर है, काने बही रही है। बतावा है। ई ना बुढ़ा, ई तू हमार पुनिया पाथत पाथत कहाँ तोहार ले ले है, ई ऊपर के अरे, अबे समूजा ही रहा, हमरे अखियम धूर जिन जा रहा। हाँ। हमरे अखियम धूर जिन डारा। उनका ऊपर चला, पाथत, हम ऊपर ही पाथत है, जाने। पाथत, पाथत चली आवत हऊ, सटे चली आवत हऊ। तू आवत है। हम आजू कही है, तू आज आई नहीं, नौसर आई है, तू बहुत जाने लागू। हाँ। आओ। आप पाथा आई हो, झगड़ा मगड़ा करा मत यहाँ। हाँ, झगड़ा का हुआ? झगड़ा का हुआ? तू आप जा पाथा आई हो। बतावत हऊ, हनी हमार ऊपर ही चोरा लेत हऊ, हाँ। आनर बीनर अब पाथा तोहरन देखी का करत है। पाथा बा, देखी का बूढ़ा, देखी का पाथा तो बूढ़ा हनी। हाँ, कहो ए, हियाँ तक ले चली आवत हो, हटा। देखा हमार मारत ना आई, आओ जबरी करत हो आज। हियाँ तक हमार नहीं। हे देखा हमार उहाँ तक बा। कहाँ उहाँ तक बा हमार। हियाँ उहाँ तक कहाँ बा? कहाँ हियाँ तक ना आई बा। हियाँ तक बा हमार। जबरदस्ती जिन कर। जबरदस्ती हमार तू ऊपर फोड़ दू। आ, फोड़ा न चढ़ी, चढ़ी चली आवत हो हनी। पाथे दे हम तो पाथा, पाथा, तू चला पाथा पहले। पाथा, तू जानत हऊ, हाँ। हमार हियाँ तक बा, हाँ? तू का लेके जबरी करत हवा? कुल। रहा, 100 नंबरी बोलावत है, ऐसना सब फैसला हो, ऐसना मान। बोलावा 100 नंबर का, ऊपर ले हमार, ऊपर बोलावा ए तू भैया, 100 नंबर, ए 100 नंबर बोलावत हऊ। मोबाइल ले है, और 100 नंबर के फोन लगावत है। लगाओ, हाँ, लगावा 100 नंबर। देखी, आवत नंबर देखी थे। लगाओ बेटा, लगावा, हम हो रहबे का, हम चली जाबे का? हमें ना वो कुछ कही। आई है 100 नंबर, यहाँ खुद समझौता कराए हने, हल्ला जी का, झगड़ा जी का। हाँ, बोलावा। लगावा हने। ऐसा ना हो, ऐसा ना मानिए ये भैया नहीं। हाँ। जबर पर अपना जबरदस्ती करत हइन है। जबरी तू हमार ऊपर अरे, हम तो ना पाउब तोसे भैया, तोसे ना पाउब तू। लागत है चोर। हाँ, लगावा। लगावा। लगो लग गया। आवत हन, देखी का उपाड़ लेत हन वो। हाँ, हेलो। हाँ, बोलिए, क्या बात है? अरे साहब, इधर आइए, ये श्रीपुरा में यानी झगड़ा भवा बाटे है ऊपरी विषय में, और बहुत तेज होइ गवा बाटे है, आई जाता। कौन सा गाँव है आपका? अरे रामनगर घगरिया श्रीपुरा। रामनगर घगरिया, जिला कौन सा लगाता है? जौनपुर। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, आइए साहब। थोड़ा संभल रुको, हम लोग आ रहे हैं 5 मिनट में। हाँ, आइए, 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 हाँ, हम ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, 5 मिनट में आ रहे हैं। ठीक है। नहीं, बोलावा ना। बोलावा। ये झगड़ा ना करे के नहीं। चली जा हमरे मेड़े भैया, हम झगड़ा ना करे चाहत ही। हाँ, हम करे चाहत हाँ, तू करे चाहत, तोहार मूड बा, तू करा। हम झगड़ा ना करब हम। हाँ, तू झगड़ा पुतारू हो, तू झगड़ा करा। हम दुई बात सुन लेब। हाँ, आवत। क्यों रे? चल के इन लोग को हम देखते हैं, हाँ? ये गरीब लोग से आज कुछ न कुछ चूर करना है, हाँ? चलो, आज चलते हैं फिर पूरा गाँव में। और हवलदार, ऐसा कुछ आज ज्यादा उन लोग से ऐंठना है, हाँ? अरे, हाँ, हाँ, याद रखो। हम 3-4 दिन हो गया है, कोई ग्राहक नहीं मिल रहा था। मिला नहीं है। कोई मुल्ला मिला नहीं, लेकिन आज मिल चुका है। अरे, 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 ड्राइवर, ड्राइवर, रुको, रुको, रुको। ब्रेक, ब्रेक मारिए, ब्रेक मारिए। गौवा का आखिर कहाँ तक बा? ए यार, इधर रास्ता नहीं है क्या जाने के लिए? हाँ? नहीं। हमको लग रहा है रास्ता नहीं है, पैदल चलना पड़ेगा, हाँ? चलो। चलिए, हवलदार। ये गांव देश वाले कैसे रहते यार, एक साइड करो। ड्राइवर। हाँ, एक साइड करो फोर व्हीलर। हाँ, बस, बस, चलिए, देखते हैं। यार, ये ऐसा मेड़े डाड़े ये गांव वाले कैसे चलते रहते हैं, कैसे रहते हैं यार? इन लोग के बेचारे के पास अगर दो चक्का किसी के पास होगा, पैदल आने जाने, बारिश में बहुत दिक्कत होगा हवलदार इन लोग। आइन न पाही, गिरबे करी। बहुत हवलदार इन लोग का दिक्कत होता होगा। ए, मारे नरक की। अरे, देख, अरे, यार, देखा। देखिए। कुछ छटकहन कह के एकदम मारे हैं। चलिए, चलिए। ये हवलदार। जी सर। हमारे ये नहीं समझ में आ रहा है, ये गरीब लोग कैसे ऐसे आते जाते हैं यार, यहाँ रास्ता भी नहीं है, यहाँ का प्रधान कौन है? इन लोग का रास्ता भी नहीं है आने जाने के लिए यार। पूरा देखिए, मेड़े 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 आते हैं ये लोग। इन लोग तो बारिश में बहुत परेशानी होती होगी। हाँ, यहाँ प्रधान कैसे आदमी है जो गरीब को वोट ले ले यार। जी सर। कैसा चला जाए यार, यहाँ पूरा पानी पूरा है, ये बारिश का पानी है कि नल का पानी है? ये नल का पानी लगता है, वर्दी निकाल कर जाना पड़ेगा। ये नल का पानी है, अरे बाप रे बाप, कितना मुसीबत ये लोग झेल रहे हैं, पानी निकलने की सुविधा नहीं है इन लोगों का। हाँ, ये बताइए, देखिए कितना इन लोग का सुविधा है, बाप रे बाप। अबे उन लोग कितना दूर है यार, कहाँ पे झगड़ा उन लोग किया है? बोलाए भाई है, बोलाए है 100 नंबर। हाँ, बोलाए है। बोलाए है 100 नंबर, पाथर, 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 पाथर चली जात है, एतना मानबू है, मानबू ना, आवत है ना, साहेब आवत है। आवे तो हर साहेब देखे। आवत है, साहेब बोलाए है, नहीं बोलाए है। साहेब पकड़े बस। एतना मानबू। झगड़ा किया है यार। हवलदार। हाँ। हेलो। हेलो, कौन फोन किया था? कौन फोन किया है हम लोग को? साहब किए रहन। बात क्या है आप लोग का? अरे साहब, यही बात बा कि देखा हियाँ तक ऊपरी पाथे चली आवत है ने। बुढ़ापा जान के हरकत है भाई, हियाँ तक हमार बात है। अरे ए बुड्ढी, सुन पहले मेरी बात। झगड़ा क्यों करती है? तू बुड्ढी हो गई है, जो 2-3 साल जो चलेगी, चलेगी। हाँ। अरे ये जवान है, देखती कितनी मोट टाट है, अगर तेरे को मार देगी तो खराब हो जाएगा थोबड़ा ओबड़ा। एक काम कर, छोड़, जाने दे इसको। ऊपर ही खातिर मारती हो तुम। शरीर देख के। आए है, दोनों ओर से बोल के जाओ। हाँ, बोलिए। देखो साहब, इधर, इधर, इधर हमारा पूरा है ना। हाँ, ये पूरा कहाँ तक है आपका? इधर चली आ रही है। और आप कहाँ तक है? एंकर अरे साहब, देखा कहाँ चली आवत है, देखा। तो आपको वहाँ तक है, एक काम कर बुड्ढी, तू वहाँ तक छोड़ दे जमीन। अरे साहब, तुमको मार डालेगी, इतनी मोटी टाटी है। नहीं, नहीं, छोड़, जाने दे। नहीं, ऐसा ना हो साहब। तोहरे कुल है? नहीं साहब। हाँ। बोलिए, बोलिए, हाँ, बोलिए ना, क्या हुआ? 1000 रुपये ले ले, हमरे बस बोरा साहब, हमें हम बुढ़ापा मनई है, कमजोर है हनी। हाँ, 1000? 1000 हनी। हाँ, हाँ। अब जबरी करत हैं साहब, मार देही, तो का रह जाए, बिना गोड़े हाथे को एक बेटा ठीक, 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 टेंशन मत लो, टेंशन मत लो, मैं हूँ ना। हाँ। आइए, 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 आइए। आइए, आइए। ए! इधर आ। ए साहब। इधर आ, इधर आ, इधर आ। क्या है? तू बुढ़ी के सता क्यों रही है यार? जबरदस्ती वो क्यों कर रही हो? बेचारी इतना बुढ़ी है, इतना बेचारी कमजोर है, तू इतनी भारी हाथी ये शरीर लेके इसको परेशान कर रही है, इसको जमीन हड़प रही है। ए, इन्हें का सुंघाई देहे बुढ़िया हर, उन्हें कोरी बोलत है हाँ? तुमसे। उसका जमीन छोड़ो तुम। ए साहब, इधर आओ पहले तो। जबरदस्ती क्यों कर रही हो? क्या? बोलो, बोलो, क्या बात है? बोलिए, बोलिए। सुनो साहब पहले। हाँ, बोलिए। अरे, हमरे ओरी से 2000 रुपये ले, हमरे ओरी से बोलता काहे ने? 2000? हाँ। हाँ, ए बुड्ढी, इधर आ। हाँ साहब। इधर आ। हाँ, बोला। तेरा क्या नाटक हो गया है ये? हाँ? क्या नाटक है अभी देख, अगर अभी देख मूड खराब हो जाएगा ना, ले चल के थाने में बंद करूंगा और दो रात मच्छर कटाऊंगा। ले चलो, ले चलो। हाँ? ले चलो, हमें मंजूर है। मंजूर है? मंजूर है, लेकिन हम अपन जगह ना छोड़ब। देख ले जबरदस्ती। ना छोड़ब। जबरदस्ती कर रही है, उसके साथ झगड़ा कर रही है। जबरदस्ती। देख लीजिए हवलदार। जबरदस्ती कर रही है। जब तू पुलिस होई के हनी ऐसे बोलत है हनी, हाँ? पुलिस होकर नहीं, मैं इंसाफ कर रहा हूँ। गाँव देश का बोलिहैं? देख ले साहब, इतना ऊपरी हमारा है, ये पास है, चली जाती है। ठीक है, ठीक है, तुम्हारा यहाँ तक है। हाँ, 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 ठीक है। अरे साहब, कैसे? अरे साहब। झगड़ा मार मत कर, ठीक है? हाँ, जितना है उसका वो इतनी जबर है। झगड़ा कैसे जबरदस्ती ले ये हाथी, ये शरीर इसका है और तू कितना पतली दुबली है, तेरा पतली दुबली है तो का डर माई बिजली मिल जाई? बिजली नहीं, तेरे को मार देगी ना ये। अब मार दे, मार अरे छोड़, हाथ बीता खाते तुम गरीब क्यों मर रहे हो यार? आजकल देखिए, ये हाथी बीता खाते टेंगारी चला दे रहे हो। टेंगारी का हुआ? नहीं, ना, हम ना छोड़ब हनी, ना, ऐसे ना। जबरदस्ती कर रही है ये। हाँ, जबरदस्ती ना है हनी। यार, इन लोग का यार, क्या झमेला है। हम देखा बूढ़ बुढ़ापा है, हम डराइत ना है। अरे डर, कौन डरता है किससे? लेकिन तुम लोग ये जो फाने हो, बोल रहे हो यहाँ से यहाँ है, छोड़ो, जाने दो उन बेचारी को। नहीं, नहीं, तो इतना करब। ई ना कह के काऊ काऊ बतलाई लीन है। क्या झगड़ा फान लेते हैं यार। पता ना क्या बतलानी भसर भसर कह के। ए, क्या हुआ, क्या हुआ? हमें को कहाँ लेके जा रही बुड्ढी तू? इधर आ ना, इधर आ। तुम ये समाज में बात करने की तुमको शर्म आ रही, क्या बात है? बोल। अरे साहब, 3000 ले ले आने, हमारे ओर से हने बोल दा, हाँ, 3000। 3000? 3000, 3000। 3000, ठीक है, ठीक है, ठीक है, बोल देगा, बोल देगा। तुम टेंशन, ए, इधर आ, इधर आ, देख, इधर आ, इधर आ, इधर आ। क्या है? तुम लोग देख समझ के चलो, तुम लोग गरीब आदमी है, अगर के मार करोगे, झगड़ा करोगे, केस मुकदमा चले। डंडा नीचे। अभी केस मुकदमा चले, केस मुकदमा चलेगा। रस्सी मंगाओ। हाँ। रस्सी मंगा रहे हैं। ओए भाई। तो साहब, क्या बात है? ए भाई, इन लोग का झगड़ा बहुत ज्यादा हो गया है। झगड़ा? हाँ, रस्सी है, रस्सी लेके आओ इन लोग को भाई, नाप के। रस्सी लिया भाई। दे दिए जाओ उनका, उनका, उनका। कितना गिरना है आपको? रस्सी लिया। साहब, ई पेड़ निशान हवे। ई पेड़ निशान है। पेड़ आ तोहरे अंदर बा? हाँ, पेड़ मेड़ है, तब वो अंदर चली जात है। हमारा का? ठीक है, ठीक है, कोई बात नहीं। अभी रुको, फैसला हो डोरी लाओ, डोरी, डोरी, डोरी। डोरी लेके आओ भाई। लेके आओ जल्दी, डोरी। डोरी लेके आओ, लगाओ, लगाओ। लगाओ निशान। झगड़ा मत करो, मैं समझा रहा हूँ। आजकल गरीबे यही जमीन मर रहे हैं, कट रहे हैं, समझ गए? और देखिए, लगाओ, लगाओ रस्सी। लगाओ, लेके आओ रस्सी। देखा। ले जाओ उधर, उधर ले जाओ। निकालो तो रस्सी लगाओ, पकड़ा फट से। लगाओ, लगाओ। हाँ साहेब, तो सही में बुढ़िया हर की तक पाथे हो। देखिए, क्या बुड्ढी तुम बहुत गलत कर रही है। देखो किधर किधर बढ़ाई चली जात रही है बुड्ढी। चलो अपना पूरी इधर कर लो और हाँ, देखो, सहूलियत से काम करो, नहीं तो केस मुकदमा चलेगा, इसी में बझे रहोगे, कुछ बना नहीं पाओगे। और ये बात ये बा, उ मार मूर देत, हम सबे तब ना जाने, जान लो, मर हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, मेड़ बांध लेना है, मेड़ बांध लेना और हम लोग जा रहे हैं। हाँ, और झगड़ा मार नहीं करने का। आजकल गरीबे एक बीता खातिर मर रहे हैं, केस मुकदमा कर रहे हैं, थाना पुलिस हो रहा है। थाना बहुत खराब चीज है, ये सब नहीं करने का, समझ लो। चलिए हवलदार। चलिए ऐसा तो मेड़ बांध ले जाए। मेड़ बांध लो। हाँ। भाई, आप गांव का क्या है? अरे, हम गांव के हैं, मुखिया है। ठीक है, ठीक है, आप बनवा दीजिए, हाँ? ठीक है, हम कल लेबर लगवा के हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, चलो, चलो, दोनों। चलो, और झगड़ा नहीं करने का तुम लोग, हाँ? आराम से रहने का। चलो भाई हवलदार। क्या यार, इन लोग के पीछे यार, यही हाल है। ये लोग कैसे रहते हैं? क्या यार?